इतनी मेहरारू वहाँ सब रद्दी है, सब लोन ले ले भरे नाहीं। साहब होबे अपने घरे के ठीक है ना, हमका तो तू जनते नाहीं। सबके कहाला रद्दी, लेकिन हमरे मेहरारू जिन कहा रद्दी, बता देते ही। कुत्ता बिलारी से तो जीव बियाई गया बाटे। खाना बनाए के रखे रहा, आए के जुठार के चला गा, पूरे सब्जी उड़ा दिए। कलेसा देवी, कलेसा देवी। डर रे। ए भैया, भागा, ये माहौल गरम लागत है। ए, देखा, पूछत पूछत कौनो तरीका ते इनके घरे पहुँचे, और हम घरे पहुँचे ते घरे छोड़ के भाग लिही। आजकल मनई के ऊपर विश्वास नाहीं। बतावा ले, लोन ले लेइहैं, भर पउबे न करिहैं। का बताई हम, मोबाइल नंबर देहे तो बाटी, पता ना फोन लागे कि ना लागे। आजकल के मनई के ऊपर विश्वास नाहीं। हम कहे जब जौन आटे लोन भरे के जौन औकात न रहे, का करे लोन ले? बतावा, समूह किस्तो ना भर पावत यहाँ सब, एस गरीबी आई गया है। और लोन लेत की बड़ा बड़ा मुँह पाए रही है, "साहेब, हमरे ताईं आसान बाटे, हम तो भर लेबै।" गति हमार सबके होत, एह घामे दौड़ी, एह दुआरे, ओह दुआरे, कुकुरवन खान लकलकाई। किस्त न लग जाई, जोना झाड़ ऊपर से पाई। हेलो। हेलो, हाँ, ननकुट्टा देवी बोल रही हो? हाँ, ननकुट्टा देवी बोलते ही। तू के बोलता है? अरे, हम जो समूह वाले लोन है ना, उनके सर जी बोल रहे हैं हम। अच्छा सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ हो भैया? हम तो दीदी खियाँ आई रहे। अरे, का कर रही हो दीदी खियाँ? दीदी खियाँ, हमरे दीदी के लड़के बरान है, ई बरे आए रहे हैं। अरे तो भैया, का तुम गई हो जो है मसाला पीस के देने क्या, कि बुकवा लगाने गई हो? अरे, मसाला पीस के दे के रहन, ई बरे तो कमजोराए गए हमरे दीदी। अरे भैया, एक बात बताओ, कब आओगी घर? आउबे 2-4 महीना बाद। अबे तो हमारे दीदी देखो तो कमजोरान, तो मसाला पीस के दी पहले, एकदम मजबूताए। अरे भैया, तुम उनको मजबूत कर रही हो, यहाँ हम तो ढीला हो रहा हूँ। कैसे सर, आप ढीले हो रहे हो? अरे भैया, तुम जो है लोन लेके चली गई हो, तुम्हारी तीन किस्त जो है पहले से बकाया है, अब चौथी आ गई है, तो कौन भरेगा इसको? अरे सर जी, हम आए जाब, घबरा जिन, 2-4 महीना रुका रहा, हम चली आउबे ना, किस्तिया भर देब ना, काहे इतना घबरात है? अरे तो भैया, अच्छा ये बताओ, तुम 3-4 महीने वहाँ करोगी क्या? निकासन तो एक दिन में हो जाता है। अरे हियाँ जनते ना, 3-4 महीना लाग जात है। हियाँ पे जन कमीजा खूना लड़के मजबूत होए, 6 महीना के लड़के होए, ये पकड़े लायक होई जाए तो ओका लाइक बैठे के पड़े, नाहीं तो कैसे लइहे कमजोर रहे तो। ओहो हो, इसका मतलब लड़कियाँ तुम्हारी दीदी का है, सेवा पानी तुम कर रही हो। हाँ, का करी, अब एक पीछे हमहू परेशान हई। नहीं, नहीं, तुम तो ठीक हो ना, परेशानी तो हमका हो रही है। देखो, हम दोपहरिया में इधर उधर आ रहे हैं और तुम लोगों को समझ आता नहीं, लोन ले लिए हो। सर जी, अब इहाँ जान ला बहुत होत, हम फंस गए, हम ना, हम ही जानते, लेकिन का करी, अब हमार बहिन यही करे तो पड़बे करे। नहीं, नहीं, तुम अपनी बहिनिया और देखो, यहाँ हम लोग क्या मंदिर के घंटा हो गए हैं ना, जो आएगा बजा के चले जाएगा। इधर आए तुम लोगों के किस्त मांगने तो चार बात ऊपर से सुनाती हो, उधर ऑफिस में जाए तो ऑफिस वाले चार बात सुनाते हैं। नहीं सर जी, हम आ जाएंगे जल्दी। हाँ, तो ठीक। 2-4 महीना रुक जा, हम आए जाब, तोहका, तहार किस्त जितनी होए, हम भर देबे एक दिन में। अच्छा, ये बताओ, जब तुम 3 महीना पहले की किस्त बाकी है, चौथा महीने लगने वाला, इसका मतलब 8 महीने की किस्त कैसे भरोगी तुम? अरे, हम भर देंगे। चलो ठीक है, हम इस बार लौट जा रहे हैं, अगर अगली बार आएंगे तो हमें पूरा पैसा चाहिए, ठीक है? ठीक। हाँ, नहीं, ठीक नहीं होगा, बता दे रहे हैं। तो सर जी, तू बिहाने आ जाबे तो हम बिहाने कैसे दे दें? अरे, हम मतलब कि अब आएंगे 2-4 दिन बाद, वो महीने बाद। ठीक है। हाँ, ठीक है, ब्याज सहित लेंगे पैसा, बता दे रहे हैं। ठीक है। हाँ, ठीक। ब्याज? हाँ, ब्याज भी लगेगा जो किस्त लेट हो रही है। सर जी, ऐसे जिन करा। अरे, तो क्या हमारे बस में है ये सब? लोन लेते समय तब तो बड़ा बड़ा मुँह बाए रहे, जैसे गोलगप्पा खा रही हो कि साहब हम भर लेंगे, भर लेंगे। अरे सर जी, हम ना भर पाए तो चलो ठीक है, हम 2-4 महीना बाद आए जाब तो भर देब किस्तिया। ओकरे बाद हमका जानते हैं ना कि हम फिर लेवइये रहे लोन। अरे क्या कही, अब तुम्हें लोन वोन नहीं मिलेगा, पहले जो ली हो इसे क्लियर करो तभी आगे बात बनेगी, ठीक है? नहीं सर जी, तोरे हाथे गिरत ही, गोड़े। हाथे गिर रही हो? अरे गोड़े, गोड़े हुए। चलो ठीक है, रखो। नहीं सर जी, देवा दा जरूर, हमका फिर से लोन बहुत जरूरी है। चलो ठीक है, कोशिश करूंगा, पर ये लोन जमा करो जितनी किस्त बाकी है। ठीक है सर जी, ठीक है। बताओ भैया, एक लोन तो भर नहीं पा रही है, एक लोन लेने बिना और लबलबा रही है। चला ठीक है भैया, अब के बचा, लबलबही देवी। चलो अब इनके घर चलते हैं भैया। हाँ, लबलबाही देवी। कौन है लबलबाही देवी कहता है? अरे हम समूह लोन वाले सर जी यही। तो नाम तो सही लिया पहले। लवली देवी नाम है उनके। गलती हो गई भैया, लवली देवी। हाँ तो लवली देवी कहाँ, बुलाओ, उनसे काम बा। वो ना यहाँ भाई। कहाँ गए यहाँ भैया? यार जैसे गौनम जौन आटे कोनो माछी पाद दे रहा है कि जौन आज लोन वाले सर जी आवत, पूरे गाँव मेहररुए गायब हो गए यहाँ। अरे तो यार हमका तू बताए रहा का कि आवत ही? ना है यार, पर जौन समूह मेन एजेंट रहे ओका बताए रहे कि आज हम गाँव में अउबे। तो यार हमका ना पता है ना, हम अब ना है, अपने बता देता है। हाँ तो ठीक है, ऐसे करा, 2 महीने की किस्त बाकी है, लाओ 5000 दे। हम के थक दी यार, हम थोड़ी लीन है तोसे लोन वोन। अरे यार भैया तू ना ले यार, लवली देवी ले यहाँ यार, 20,000 रुपया। हाँ तो नहीं ले जब आई है तो अबे तो कहाँ हरियर उचारे। अरे यार हरियर उचारे गया चाहे जौन करे गया, बतावा, लोन ले लिए भरे क उहे ना है। अब 2-2 महीने किस्त बाकी है, 2500-2500 रुपये, 5000 रुपये लाओ। अरे यार, जब कहा था हमसे ना मतलब आए लोन के बारे में ना, आइहे तो नहीं देइहे, बिहान आया फिर तू, ठीक है? अब ये यार करे रह गया है हमका। ना जे मेन यहाँ उनका बता दिया जाए कि इकट्ठा वो बटोर तोका पहुँचा देंगे। अरे यार, जो कतो गए यहाँ है ना यार, तब दिक्कत ये होती है। बतावा ले, ए गाँव जितनी मेहरारू वहाँ सब रद्दी यहाँ, सब लोन ले ले भरे ना आएंगे। साहब होबे अपने घरे ठीक है ना, हमका तो तू जानता ना है, सबके कहा रद्दी, लेकिन हमरे मेहरारू जिन कहा रद्दी, बता देते हैं। काहे को? बताई काहे का? अरे हम जानते हैं लोन लेके तोहका खियावत होइहैं। फिर यार उल्टे बोले। तो का करी यार, बताओ भैया, हमरे ऊपर तो प्रेशर पड़ा था यार। प्रेशर पड़त तो देबो तो करते वैसे यार, फुसला फुसला मेहरारून का कि लोन ले ले, ई आया हुआ है, आराम से भरत रहो 10-10 रुपये, 5-5 रुपये। अरे यार नहीं भैया, हम मेहरारून का हेल्प करे है हम सब, जानता ही समूह लोन वाला उ चलाए हम जानते हैं कितना बड़ा हेल्प किया है। बतावा ले अब। बताओ तही बिहान चला है मिल जे। अब भाई यहाँ ना, भाई खेते में जाओ, भाई मिल ले। ना, खेते होते ना जाए, पर भाई बिहान पक्का हमका जौन आटे किस्त चाही 2 महीना का है। अरे तो यार वो मिलिए तब देंगे, हम ना देब। और एक बात और, रद्दी उद्दी बनाए जिन हमरे मराऊ, और नहीं मार जावे पक्का है तू। अरे चला ठीक है। हाँ जा। तो पा लगाई के। कैसे कैसे मनाई यहाँ हियाँ भाई? कुत्ता बिलारी से तो जीव बियाई गया बाटे। खाना बनाए के रखे रहा, आए के जुठार के चला गा, पूरे सब्जी उड़ा दिए। कलेसा देवी, कलेसा देवी। डर रे। ए भैया, भागा, ये माहौल गरम लागत है। बच गए भाई, नहीं हाथ गोड़ तो टूट ही जाता है। बतावा, कलेसा देवी नाम है, कलेस करती रहत है। कहो ए, का भाई, हमरे मेहरारू को उल्टा सीधा बोलत जाता हो? कहो भैया, कलेसा देवी तहा मेहरारू है? अब फिर कहा था, हिसाब से नाम जाना, कनबोजा लाल कह दे, बता देता ही। अरे यार भैया, जब ये नमो है इसका कमलेशा आटे। एकर मतलब अब की उल्टा सीधा नाम लिख के दे दे हैं, जौन आटे ऑफिस वाले, का बताई। नमो बताओ भैया। कमलेशा देवी। देवी। हाँ भैया, कमलेशा देवी के ही। हमार मेहरारू और के? अरे भैया, तनी कतही मेहरारू है तो है। अरे तो का करी भैया, ना रखी तो गाँव में गुजारे ही ना बा यार। गाँव वाले हमसे लड़ते ही रहते हैं, उहे थामत है। अरे यार भैया, भाई जवन बीड़ा बहाई मारी भाई, पता ना के था बिना। अरे ई कहा तू बीड़े से मार खाए यार, समझा? यहाँ लाठी डंडा जौन आ जौन पावत ही, वही से बहास मार देत ही। शुक्र करा भाई, बच गए, उ कहत ही भाई। का हो? हम जौन आटे ना समूह लोन वाले सर जी यही। हाँ। हो, मतलब लोन ले रही, किस्त बाकी है भाई, जमा ना के यहाँ, कहत ही किस्तिये जमा कराए देते हैं। अरे तो यार, हम कैसे जमा कराए दी यार, हमका पता ही ना रहा ना अभी तक लोन ले हैं या का ले हैं यार। अरे यार, ए गाँव में एकदम मर्द निठल्ले हैं का यार? बतावा, सब मेहरारू एक जने खिया गए, जौन आटे लवली देवी खिया। हाँ। उनहु कहन कि जौन भाई वही लोन ले हैं, वही जाने। अब तुहू कहत कि जौन आटे वही लोन ले हैं, हम वही जाने। हाँ, तो का हम भरब यार पैसा? नहीं, चला, देवा देते, चला। अरे नहीं, ए भैया, हम मौत के मुँह में ना जाब, जानता है, एकदम कैसो बच के आई जाई। अब यार तू जौन आटे, हम तो कहते भैया ले यार किस्तिये जमा कर दे, 2500 रुपये बा बस, ज्यादा ना है। देखा भाई, हम पैसा मांगे ओंगे ना जाब अपने मेहरारू, समझे कि ना? तोका चाहे चला बता देते ही, आ यहाँ समूह वाले और लइ ला लोन। वैसे एक दिन पता नहीं का भनभनात रही से एक समूह वाले, अब की देखाए पड़न तो का निका कहत रही रे। अरे ए भैया, हम समझ गए भैया, रहा जाब। ऐसा करे ना, 4-5 महीने के जब किस्त इकट्ठा हो जाए तो वो ले जाए, हैं? नहीं यार, हम तो कहते चला। अरे नहीं भैया, जानता, जाए ना पाओ। अच्छा भैया, एक गाँव में कहाँ बाटी सोनापति? सोनापति? हाँ, घर बताइए। ऐसे जावा, आगे घर है। भैया, वो कैसे हैं? अब भाई यार, जैसे यहाँ आदमी है और कैसे हैं? अरे नहीं, मतलब बोले चाले में का वो कता अरे तो यार, बोले चाले में यार, बोलत ही का यार, बोलबे नहीं करती का, बात करता है? अरे नहीं, मतलब उनका स्वभाव कैसा है? अरे तो यार, हम भाई पूरा बायोडाटा ना बताए पाउब, समझा? जाए को जा, चला जा ना, एक ही चला जा घरे। नहीं, घरे ना जा भैया, एक गाँव में ना सब मेहरारू लोन ला ले ना, किस्त भरे नहीं ना एक को। हाँ तो ठीक है, काहे के दे जात है लोन? तब तो झांसा दे दे देबे। चला ठीक है भाई, कहते भैया बतलाए ले। का बतलाए ली यार, मूड खराब करे यार। जाए खुद जा ना, फिर उनके घरे जा ना, चला हमरे घरे लोन देवाई। नहीं, नहीं, लोन ना भैया, किस्त ले आई, लोन तो हम देबे करी। अरे वह किस्तिया यार, चलबे? नहीं भैया, जाए आप। हाँ तो जा निकला। सोनापति। पता ना भैया, ये कैसे हो, चाहे कि रहाई दे। चला जात ही, देखेंगे, आवत ही। अरे! अरे का बा, दर्रे दर्रे करे बैठी बाटू? कुछ देखात है कि वैसने दर्रे करे पिया है? कुत्ता आज बहुत परेशान कैले बा, इहो जान ल्या। सब्जी पूरा अड़ा दी। अब अबहीं कुत्ता होत ना मारे गोड़ो टूट जात। अरे गोड़ टूट जात, ई बताओ, अब थोड़ी देर पहले केथस मार रहू, केहू के मार रहू? हाँ, वो कुत्तो के मारे रहे बीड़ा फेंक के। कुत्ता ना जाने, जैसी लोनवा लेहे आवे रहे ने। आ रहन जौन आटे वसूली करे किस्त के। चला, कम से कम घरे पैसा ना रहा, चला तो गए। अरे तोहरे अस आदमी रहिहैं तो सब दुआरे से चला जइहैं, रिश्तेदार रहिहैं उनहू चला जइहैं। तो खाना ना बनाए? खाना बनाए के रखे रहे, चलिए हाथ गोड़ धोए, कुत्ता खाना अड़ाए दिए। हाँ तो का करी, का खाई, का मुँह खाई? ई कैसे बोलत बाटे तू? दिमाग खराब है। ओका जा, एक काम करा, फटाफट दुई आलू काट के बनावा दूसर, जा। आलू रखे ही चुरे बिना, चुर जाए आलू, आलू चटनी खाई ले, हाँ। बस आज यह है ना, आलू चटनी, बस और कुछ होए ना। जौन चीज लाउब, जौन आ खरीद खराद के कैसे न कैसे, तो जौन आ तू मरबू बिलवाए देबू सब। का हम जानबूझ के काहे कुत्तो के जा खाना खा ले, उसे अड़ाई दे? कही सकत, कोनो तो भरोसा बा? अबहीं ना तोरे ऊपर पड़े, इहो जान ले हा। मूड ऐसन खराब बा आज।